हाँ, माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। अरे माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। अरे मुरई बेचई मरचा बेचई अंग मोट कोइरनियन के। मुरई बेचई मरचा बेचई अंग मोट कोइरनियन। दोस्तों नमस्कार, आप सभी का बहुत बहुत स्वागत है कंचन लोकगीत चैनल पर। तो आप लोग कैसे हैं दोस्तों? आशा करती हूँ कि आप लोग बहुत अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। आप सबके प्यार आशीर्वाद से दोस्तों मैं भी बिल्कुल ठीक हूँ, स्वस्थ हूँ, मस्त हूँ। तो दोस्तों सबसे पहले मैं आप लोगों को दिल से धन्यवाद करती हूँ कि आप लोग हमारा वीडियो देखते हैं, प्यारा प्यारा कमेंट करते हैं, बहुत ही अच्छा लगता है। आप लोग ऐसे सपोर्ट कर रहे हैं, ऐसे ही सपोर्ट करते रहिए। और दोस्तों आज का जो हमारा गीत है ना, कुछ हटकर गीत है, ठीक है, कुछ हटकर गीत है। और आप लोगों से विनम्र निवेदन है कि आप लोग ये गीत पूरा सुनिएगा और दिल पे मत लीजिएगा, ठीक है, क्योंकि एक ये चुटकुल्ला गीत है। तो आप लोग प्लीज़, प्लीज़ यार, आप लोग गलत मत समझिएगा, ना कि कोई जातिवादी गीत है, ठीक है। नाम है, सबका नाम है, ये नहीं कि मैंने आपका गाया तो मैंने अपना नहीं लिया, जो है सबका है। तो आप लोग बस प्यार आशीर्वाद दीजिएगा और गीत को पूरा सुनिएगा, ठीक है, छोड़कर मत जाइएगा, नहीं तो समझ नहीं पाएंगे आप लोग कि हमने क्या क्या मतलब लिखा है, क्या क्या कहा है, ठीक है। तो प्यार से सुनिएगा, प्यारा प्यारा कमेंट करिएगा। चलिए मैं स्टार्ट करती हूँ। ज़्यादा बड़ा गीत नहीं है, छोटा ही गीत है, बट बहुत ही प्यारा है। मैं बहुत दिन से लिख कर रखी थी बट गाई नहीं थी, तो आज मेरा मूड बन गया कि मैं आप लोगों को सुना ही देती हूँ, ठीक है। तो चलिए आप लोग सुनिएगा, अपना प्यार आशीर्वाद दीजिएगा। चला। हाँ, माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। अरे माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। अरे मुरई बेचई मरचा बेचई अंग मोट कोइरनियन के। मुरई बेचई मरचा बेचई अंग मोट कोइरनियन के। अरे मुरई बेचई मरचा बेचई अंग मोट कोइरनियन के। अरे ऊंचे खाले भेड़ चरावई चुचका गाल गड़ेरियन के। हाँ, ऊंचे खाले भेड़ चरावई चुचका गाल गड़ेरियन के। ऊंचे खाले भेड़ चरावई चुचका गाल गड़ेरियन के। हाँ, ढोलिक ढोलिक पान लगावई देखा हाल बरैनिन के। ढोलिक ढोलिक पान लगावई देखा हाल बरैनिन के। हाँ, ढोलिक ढोलिक पान लगावई देखा हाल बरैनिन के। अरे बीच बजरिया देहना मारई निकल गाल हेलुअनिन के। बीच बजरिया देहना मारई निकल गाल हेलुअनिन के। अरे बीच बजरिया देहना मारई निकल गाल हेलुअनिन के। अरे पाती फारई मांग संवारई देखा हाल चमैनिन के। पाती फारई मांग संवारई देखा हाल चमैनिन के। पाती फारई मांग संवारई देखा हाल चमैनिन के। अरे माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। माठा मारई दही जमावई कल्ला मोट हिरनियन के। दोस्तों, कैसा लगा गीत, आप लोग कमेंट में ज़रूर बताइएगा। मुझे तो बहुत ही अच्छा लग रहा है। और प्लीज़ आप लोग बुरा मत मानिएगा, ये एक गीत है, ठीक है दोस्तों, बस और कुछ भी नहीं है। तो आप लोग अपना प्यार आशीर्वाद दीजिएगा, ऐसे सपोर्ट जैसे कर रहे हैं ऐसे ही सपोर्ट करते रहिए आप लोग। अगर फेसबुक पे देख रहे हैं तो आप लोग जल्दी जल्दी फॉलो कर लीजिएगा, ठीक है। फिर मिलती हूँ किसी नेक्स्ट वीडियो में किसी और गीत के साथ। तब तक के लिए आप लोग ऐसे हमारे साथ बने रहिएगा, ठीक है। Bye bye.